ना जाई तो लड़के बच्चे भूखन मरे। पता नहीं केउ छगड़ी उगड़ी बेची कि नाई बेची। ये गउँवा बहुत बड़ा है, लागत रोजी रोटी लाग जाई। जाई है गउँवा में देखी, का पता छगड़ी उगड़ी एक्को मिल जाए। यार दिला उला लागत ओगत नाई है, रोजी रोटी चलत नाई है। एक ठो और गाना गाय के तनी मने बहलाई ली। दूर से आए हैं तुम्हारे लिए कोहड़ा लाए हैं, आए हो मेरे जिंदगी में कुकुर बिलार बन के। ए भैया, ए, केउ छगड़ी उगड़ी बिकाऊ है हो? का तू मने बौरान हो, नवरातन के दिन चलत है, केउ छगड़ी उगड़ी तुहे दी मर्दे? का करी भैया, रोजी रोटी के सवाल है। हम कहन कि का पता केउ छगड़ी उगड़ी पोकत ओकत हो तो जाए खरीद ली। अरे जाओ नरदाहे काका के घर देख लो, उनके छगड़िया पोकत है, के जाने बेचत हो। अच्छा, जाई तो देखी तो नरदाहे बाबा के यहाँ, का पता पोकत रही तो बेचिन दे, खरीदी ली। कैली है कॉमेडी तनी हंस दे तू, कैली है कॉमेडी तनी हंस दे तू, अब बन के नगिनिया, अब बन के नगिनिया डस ले तू। ए चाचा, छगड़ी उगड़ी बेचत हो? देख, देख, छगड़ी उगड़ी बेची था कि गल्ला खरीदी था हम? हम कही का पता छगड़िया उगड़िया बेचत हो। नाही, छगड़ी उगड़ी ना हम खरीदी थे। गउँवा में बेचत है? हाँ, गउँवा में देख लेते हैं वहाँ। जाई तो देख लेते गउँवा में। अरे भैया, यह गउँवा में रहे वहे मतलब नाय है, कुल बड़े परेशानी। हम तो कही थे बेच दिया जाए बच्चवा और चली बम्बई चला जावा जाए। यही कहा देखा तो कुल पोका को सुखाई गई, एको रुपया मिलतो ना है यार। दिन दिन घाटा लागत है। अब ये चिकउओ नहीं देखाते। ये छगड़ी वगड़ी चराओ दिन भर बैठ के, कौनो चोर चहरी समझ के वो जात है, उनके हम खाई ली, तो बहुत गरियावत है, बहुत हरामी है। जनते हो नरदाए काका ना। हाँ, तब का। चिकवा उकवा होते नहीं, नहीं दई दिया जात कि तो हम तो कही थे चलो लइके हल्लौर बजरिया में मंगर के लागे। तवार हुए, मंगर बिहान नहीं परो हुए। हाँ, तो का करबो? के जने मर ना जाए, वो कहते इतना बुराई। बतिया सही है, बेचारी सुखाई गई, देखो। हाँ हो, छगड़ी उगड़ी बिकाऊ। ए, नरदाहे तोहरे नमवा, हाँ? चिकउओ तो आइगा है। हाँ, तो हम तो कही थे बेच दिया जाए। बेच दिया जाए, हरियाणा में बस सुन ली। हाँ, तो कितने में बेचा जाए? 45,000 मांगे। तो कितने में दे दिए वो? 40 में दे दिए वो, का? 40 में परवड़ जाई? परवड़ जाई ना। 40,000 में तो टिकट वो निकल जाए और बम्बई घूम के बिरयानी खाए के वापस आ जावा जाए, मजा आई। हाँ, तो वह चिकउआ आवत है, सुनत ना होए। नहीं सुनत। आओ चलो। भैया, छगड़ी उगड़ी बिकाऊ हो? हाँ भैया, वह बिकाए हो, करिक्की छगड़िया हम बेचित है। वह करिक्की छगड़िया? हाँ। कितना ओके दमवा है? भैया बताइए। कितना दिया बहू तू? हमरे अंदाज से 60 हजार के बिकाई जी छगड़िया तो। हाँ। 60,000 कहा था। हाँ, इतना महंगा है, हमरे 30-35 में बाज रहे। का है ओमन खास इतना, मतलब? नहीं, चलो, अपनन का करके बेच के बम्बई चले। तो कितना, मतलब बताओ, 60,000 में दे देबो? हाँ, लई ले बाबू। तो चल, छगड़िया छुई के देख लेबो, कितना दाम वाम है। छगड़ी ना छुए, अरे भैया, 60 नहीं, 65 लगाई है, तब दिया जाए। हाँ। अरे बहुत छगड़िया तो देख ले, तो 65,000 कही कि नहीं ही। नहीं लेबो पक्का। 65,000 में पड़ोरी बहुत, हम छुई के छगड़िया देख ली। छुई के देख लियो भैया, लेकिन लिए के परी भाग। नहीं लेबे यार, तू टेंशन ना लो। काहे से चिकवा छुई के कान का कही दिए थे, हमें पता है। वो छगड़िया दूरे रहा, तू दिखाई दे, हम दूरे रहा। हाँ, इन्हें दिखाई। अरे बहुत टाइम छुई के देख ली। ए, छुए ना दूरे रहा, हम दिखाई। अरे यार, 65,000 में पड़ोरी कि नहीं, तेन देख ली बहुत छुई के। ये छगड़िया छुए ना दियो भैया, 60-65,000। अरे, 65,000 के छगड़ी। ए, ए, छुए के ना है, ना, छुए के ना है। अरे, मैं तो देख ली छुई के छगड़िया के, हमें देखे पड़ोरी कि नहीं पड़ोरी। देखा, इन छुए ना देबो। लेके तो ले नहीं जाओ, रहा दियो। छुई ले दो, चेक मर तो और छुई ले दो। नहीं, छुए ना दे, का छुए का मिलत है, बताओ। अरे, कम से कम देख ली। पैसा दे लेके जाई, छुए काहे बात है? 65,000 में हमें पड़ोरी कि नहीं पड़ोरी। कहाँ चिकवा हो यार? चला जाओ। छुई ली, से कहाँ रहत है? पता नहीं कहाँ रहत है, चिकवा का मार के बैला दे। रुक जाओ, हम ऐसन चिकवा को नहीं देख है। एक मरतबा छुए पाई जी छगड़िया। चिकवो बम्बई जाए कैंसिल लागत होई जाई। उहे तो हमहू सोचित है भैया, बम्बई नाहीं जाए पावा जाई, यही गाँव में रहा जाई, रात भर साला जागो, घर रखाओ, गाँव रखाओ, इतना गुहार हुआ तो का करा जाए? वका कौनो हिसाब से दई दे, चाहे भले 60 कहिस रहा, वही दे लायक रहा, हमरे गलती है, 65 बताए। जाने औरो कोई ग्राहक आवे, चली लइके कहत बेचो भैया, छगड़ी केहू के लिए खे, लिए खे, के जाने के मिल जाए। हाँ, चलो। चलो। वो बताए रहन कि जाओ ही घर अब खरीद लेव, पता नहीं खरीदिस कि नाहीं खरीदिस छगड़िया। अरे बप्पा, चलो खरीद लियो, हम पढ़ के आए थे तो सुखिया रहे थे, चराई बराई। चरइबे? हाँ। चल देख लीत है, पता नहीं चिकौआ गा रहा, लिहिस कि नाई लिहिस। चलो। तूर ली छगड़िया खातिर, चला जा। हाँ भैया, तूर लियो, बिकाबो नहीं किही, और छगड़ियन का खवावा जाई। अरे पकड़ो। ए, कहाँ बा हो? बिकान ता छगड़िया, भेजे रहन चिकौआ का? हाँ, ये चिकवा आए रहा, लेकिन बहुत पैसवा कम दियत रहा। कितना दियत रहा मर्दे? अरे बहुत कम दियत रहा, अब का बताई कितना कम दियत। बिकान नाई? नाई बिकान भैया। ए, ये लड़कवा हमार जिदियान है मर्दे, हम एक दे देते चरावत उरावत आपन। सही बाबू। हाँ। लेबे? एकदम रोवत है मर्दे, जिदियान, घर ही परेशान करे रहा। तो यहाँ नहीं दे दो, गाँव के मनई है ना। कितना लीहैं, ये पूछ लियो। कितना मांगत हो? अब बड़के भैया हमरे बतइहैं। कितना हो? कितना देबो तू? कितना तू मांगत रहे, पहले बताओ। वो आ रहा चिकौआ, 60,000 देत रहा। 60,000? अरे वो मर्दे भैंसो इसो 60,000 देबे ओका हम? तब कितना? छगड़ी हो मर्दे। हाँ, छगड़ी हुआ, हमरहू जानित है, आँख दिहे हैं अल्लाह मियाँ। अरे तो पोकत ही ऊ। अरे तो पोकत ही, हररकी गोलिया खवाई दिहो, ठीक होइ जाई। अरे ये लड़कवा हमार जिदियान है मर्दे, नहीं तो हम लेबे नहीं के कचर घान करे मारे। तो भैया ये लाई वही नाई पइहैं। 60,000 देबू तो लेव, नहीं जा भाग। 60,000? चलो कुछ कम कइ दियो। अरे अउ कम करो मर्दे। कितना देबू? 500 कम कइ दियो। 500 कम कइ देबो। तो 2,000 ले लियो। 2,000? हाँ। वो मुर्गी के बच्चा वच्चा बनाया है कि यहाँ कि 2,000 में मुर्गी के बच्चा नहीं मिला? मने वो पोकत ओकत ही, हकर हकर करत ही टौरा। तो देखे हन नाई तो पैबो, खिलौना जा ले लियो लड़कवा खत्ती, अब मान जाई। देखो एकदम जिदियान है छगड़िया खत्ती, मने तब हम परेशान अब लाओ, मतलब 500 कम करो, 60,000 में लाओ, पैसा दे, लेके जाओ। चलो छगड़िया लगा। चलो। चलो। देख लियो भाई, वो है ही दुरवा। हकर हकर करत ही, ये करिकी हो ना? हाँ। छगड़िया है बाबू। ये हो? हाँ, ये हो। देख लड़के, नीक ही। देखो बाबू, ये पसंद ही तू है? हाँ। ये लेबो? हाँ। लाओ तब दे दियो। तो वो 500 और बढ़ाई दीत है लड़का खातिर, जिदियान है, कुछ सोचा करो। कितना, 2500? हाँ, 2500। 2500 में ना देबो। जोन कहा जो का। अरे लड़कवा जिदियान, वो लड़कवा मुँहा तो देख लो कम से कम। अरे लड़कवा जिदियान है, का पढ़ाओ लिखाओ, तुहूँ छगड़ी चरवइबो, मरे निहाई कहा बात तो हो। पढ़ लिख के आई तो हम चराई। ना, ना जाए। देखो। चलो तो जाही तो भाई, ऐसा है कि 5,000 दे दो और का। 5,000? अरे भैया, जिदियान है तोहार लड़का, तू समझो, हमरन के पैसा के जरूरत है, तब हमरे बेचित है। आए भैया। ए, फलाने बहू नरदा बहू, बेच दियो छगड़िया हो। अब हो, इन्हों से बतुआने रहा का? या नहीं तो भेजे रहे कि दूसरे के? हाँ, नहीं तो मिले रहे रस्तवा में भेजे रहे। छगड़िया देबो 60,000 में? हाँ, वो दिया थे 65,000, तुम्हें 60 में दे दिए अब। छगड़िया हमें तुम छुआ तो देखी 65,000 के ही कि नाई। कहाँ छगड़िया है? छुआवा। जो ऐसा नस दबाए देब कि तू 65,000 कहा तो 1,000 में हमहीं के देबो। आई एक हफ्ता बाद रुक जा, अब तू हमहीं के देबो। ए, हम ना लेबो वो छगड़िया, 65,000 के तोहन नाई। तू दबा काहे आए? ए, कुछ दबाए बा नाई है बाबू हमोका। ये काम तो कह दे, हाँ यार, बड़ा करेकिया। अरे ओका खाली हम चेक कियन कि 65,000 में ठीक ही नाई। कुछ होई गया ना, छगड़िया एकदम मार डालत तू है। अरे बिंदास यार, तू टेंशन ना ले, छोड़ो हमें। बता पहले। कहाँ जात हो पहले बताओ, घरा कहाँ है, तब तो हमरे पकड़ब। हमार घरा हमरे गउँवा में है मर्दे। गउँवा में है? हाँ। गउँवा कहाँ है तुम्हारा? हमार गउँवा हमरे घरा पे है। अरे ये पागल वागल है। तोहरे सब पागल हो मर्दे, हमें छोड़ जाए दो यार। ये कुछ कही कही जाते, का ना छोड़े भैया। नहीं, नहीं, कुछ नहीं किया मर्दे, वो छगड़िया तो चेक करते रहे कि है 65,000 के कि नहीं। तो है कि नहीं है? 65,000 खाबो भाई, मेरे पास पैसवा नहीं हो, काहे बाद में ले जाबे। बाद में ले जाबे? हाँ, बाद में आई पैसा वैसा इंतजाम कैली। बहुत ढीठ बना तो मर्दे तू। एक आध दुई झापड़ भैया छगड़िया मार। दबाई दियो, औकात अरे दबान ना है यार, पैसा नहीं है कहीं तो बाद में आके लेके जाबे। तो गड़िया नहीं रुकी तो का? नहीं, नहीं, कुछ नहीं होई। जाए दियो, जाए दियो। अरे दबाई दिए नसिया ओका, तू हमहीं के 1,000 पे दे। तो देखिएगा, अब ये छगड़ी का हम दूसरा पार्ट भी बनाएंगे, उसमें खरीदेंगे इस छगड़ी को। और जब तक के लिए कुछ भैया बोलेंगे। हाँ भाई लोग, आप लोग से वीडियो का बहुत देखे मजा हुई। हमन कमेंट भी करे होती है कि आगे वाले पार्ट हम कैसे बनावा जो, ओकर जरा राय दे दियो कमेंटवा में। और कुछ रोशन भैया बोलेंगे। अब भैया प्यार दुलार बनाए रहबो तो इही प्रकार के अच्छा अच्छा वीडियो दिया जाई। और लाइक करे के बाद कमेंट कर दो और हाइप करब ना भूले। और सब्सक्राइब कर दियो। हाँ भैया, तो लड़का को कहा था शेयर कर दियो। सब्सक्राइब कर दियो। ताली।